देखो ना इयरवा के कैसन भइल बा हलिया, बढ़ता बेचैनी दादा, मुश्किल भइल बा जीना। ले लो पुदीना, ले लो पुदीना, ओ हो हो, ले लो पुदीना। यही से तोहका हम लइके आइत नाय कहूँ, लेकिन तू तो जिद्दिया के हमरे पीछे पीछे चल दिया बा। अब कहित हन जल्दी जल्दी परख बढ़ाओ, तोर बप्पा हुआँ खेते में अगोरत होइहैं ए घामे में। त गौनई गावत है, ले लो पुदीना, पुदीना। कहाँ ले आओ पुदीना? ला दियो। अरे बड़की अम्मा, ई तो गौनई है, गौनई। तू ना सुने हो? अरे जौन पवन सिंह है, उनके गाना है, वह हम गावत रहेन। तू तो और गुस्साई जात ही हरदम में, हरदम नाक फुलाए रहत ही। अच्छा, हमसे कजियाए ना करो लल्लू, और जल्दी जल्दी परख बढ़ाओ। बड़की अम्मा, बहुत गरू बा, हमार मुड़वा बैठ जात बा। अपना तो लोटा ले हो, हमका इतना लदाई दे हो, और थोड़ी कमे दे होते तो। अच्छा, जब ठूसे क होत है, तब तो नहीं कहते हो कि हाँ बड़की अम्मा हमें थोड़े दियो, हम खाए ना पाउब इतना। तब तो भरत चला जाबो। और लाओ दियो खाना हम ले चली, लेकिन तोका आम दियब ना, हम बताई दी थे लल्लू। तू एकदम हमें जीव जीवन करे यहाँ तू। थोड़े खाना है एक मनई के, वहीं में बैठ जात है, इनके मुड़वे बैठ जात बाय। आई हो दादा, बड़की अम्मा तो एकदम गुस्साए गई हैं। चला भैया चली, नहीं तो अम्मा न देंगे तो का हुए। देखत हा भैया, ई मोटकी अबहिन कुछु खा पानी लेके आइस नाही, और 11-12 बजत बाटे, दुपहरिया एकदम होइगे, और देखत हा कितना घाम बाटे, और हम सींच ऊँच लिहन। अब बताओ, अबहिन थोड़ी कौरहरी सींचे के बाटे, थोड़ी मिर्चा जौन लगाए रहन, उहे हम सोचन ला एक आध पानी और सींच दी, और एका हम सींच दिहन, अब बियरन डावे के चाही, लेकिन ई मोटकी का जनी काव करती बा वही घरहिन मा। अब का इनका चाही ना कि जाई दाना पानी कुछ दे आई, भूखे हैं भैया। जैसे सोए के उठेन वैसे हम तुरंते खेते भागेन हैं। ले बप्पा, हम तो खाना ले आए हैं, और जल्दी उतरवाओ, बहुत गरुआई गए हम। अब काव लखा था ढाकर ढाकर, छोट भरे गेदारा लादे बा, ओका उतरवाए ना पावत है। लाओ, हम ही उतार दी। ये खाली लखबे करिहैं घुर के, कुछ कहीं ना पइहैं। एकदम मार कोपा रहा है। हमार तो मुड़वे सनके लाग बड़की अम्मा, इतना गरू रहा। चिंटू के बप्पा का घुरत है, जते ना गोड़ा हाथा धोए के आओ। यारी हम खबो निकारी थे ना, जल्दी आओ। जल्दी से खा, अभी हमहू खाए नाय है, चाय तक का नाय पिए हैं, ठीक है? तोहर महतारी एकदम मारे रही, दम करे रही। बोलियो ना मोटका, जौन तू दुपहरिया खाना लाए है ना, एका ले जाओ अपन गाँव, जाओ हुर लियो तुहिन, हम खाब ना अब। ठीक है, तू अबहिन के खाब लेके आई हो, हुआँ से शकल देखावत हो। तू ई ना जानी कि हाँ, बिना चाय पानी पिए वैसे हम आए हैं सुबेरे के उठा, तू अबहिन के आवतिया हो, और तौने भैया नखरा गाँठतिया हो। चली जाओ, एका खा पियो लेके नहीं गिराए दियो सब हम। बहुत ज्यादा हमें मोटका मोटका तो कहा ना, ठीक है? और एक बात जान लिया, तोहार कमाही ना खाई थे, हमहू घर से लेके बहिरे तक करी थी। आज तू नोखे खेते आवा है तो तू हमें एकदम मारे हा, उलारे करे हा। तोहार महतारी कुछ करत ही जन बैठी रहती, वहाँ लेक्चर छाटा थी। चार ठौरे चौवा बांधे हो, केकर ताई बांधे हो? हमइन खाई थी दूध रोटी, हमइन दूध खाई थी, हमइन माठा पी थी, तोहरे सब ना खात पियत जाते। अब हमहू करब ना। और एक बात जान लियो, चाहे खाओ और चाहे ना खाओ, हमहू लेके जाइत हैं, हमहू खाए का भुखान हैं, ठीक है, हमहू जाब खाब। अरे देखा, सुबेरे से मरी थे ना, इनका ही देखा, ये हमें ताव देखाई है। अरे खाओ और चाहे मर जाओ तुम, हच्चा कटाऊ। हम तो कहेन कि चलो, वहाँ घामे मरत आहे बेचारे, और लाओ जो ना है खाना जल्दी से बनाई ली, यही मारे जो ना दही जमाए रहे, सिकरन घोरेन वका लेके आए इनके ताए, दही लेके आए अलगे से, और करेले के सब्जी रोटी बनाए कि चलो खाए लेंगे पेट भर के। और ये हमहिन का ताव देखावता है। हो देखो, खवावे का घी रोटी, और मारे का जो ना है ढियला। चल ललुआ, उठाओ खाओ और चलाओ चली घरे। चल वहीं खावा जाए अपने सब, यहीं झुराए, सैठा हुआ यहीं। अरे हमार डार्लिंग, अरे हमार चिनमुनवा, अरे हमार जान, काहे गुस्सात है हो? हमार फुलमतिया, अरे हम तो इसे मजाक करत रहेन हो, तोहू ना सीरियस लई लिया थी। हाँ, बस ये इतना देखत रहेन कि देखिए डरात हो कि नाय, लेकिन जान गएन भैवा, तू तो बिल्कुल ना डराती हमसे। चला वैसे चाहबो करी, केहू आजकल जल्दी डरात ना अपने मनसेधू से। लेकिन यार, अच्छा जल्दी खाना निकारा, बहुत जोर भूख लागी बा हमरे। देख लियो भैया बहिनी, हमरे मनसेधू के केतना पाखंडी बाई और केतना बात बदलत है। एतना तो गिरगिटो ना रंग आपन बदले जेतना ई रंग बदलत है। हमहू तो सुनाई दिहन, हमहू मौका देख के चौका मार दी थी। और डराई काहे? डराए के रहबे ना, ती हमें उतने डरुआए के रखिहैं। यही से कहा थी भैया कि अब मेहरारू मनसेधू के बीच में कबो गेदहरन का नाय बोले के चाही। काहे से वे तो लड़िहैं झगड़िहैं, एक होइ जइहैं, और तीत तो गेदहरे होइ जइहैं। यही मारे हम सुनते रहन सबके, अब बोले ना एक्को आखर, और एक्को आखर बोले होइत ना, तो सबसे पहिले तो बड़की अम्मा हमका चिल्लाए लेती। तो बड़की अम्मा का करी, थबवा ले चली घरा का? नाहीं भैया, रहाई दिया, अब होई गे जौन हुए के रहा है। चला परस दिखाई ले, एनहू जनिहैं कि हमरे कस मेहरारू केहू क होए ना। जतनी हम नीक हैं ना, और जतनी सबर करे वाली हैं, ये पूरे टोला मा, ये पूरे गाँव मा कहूँ मिलिहैं ना, लेकिन ये हमरे सिधाई के फायदा उठावत ही ना। काव करी भैया, भूख बहुत जोर लाग रही है और जानत है मोटकी के हालत तो, अब कुछ बोल दिए तो बस चनचनाए जात है। अब भूखी मारा एक हम तारीफ कई दिहन, नहीं तो जान लिया कि इनका हम उठाइत डंडा, इनका मारत मारत हम छोड़ित ना, यह जान लिया। उहे करम करे रही, लेकिन काव करी, पेट के सवाल आटे, बहुत भूख लागी बे, यही से जौन है इनका मनावे दनावे के परा, नहीं तो हम इनका एक न सुनित। और जो कहियो हमारो मौका आए न, तब इनका बताऊँ मोटका के। चिंटू के पप्पा, यही लिया काढ़ देहेन खाना और जल्दी जल्दी खाई लिया, ठीक है? और काहे से कि हमें बर्तन लेके अब जाए के बा घरे और हमहू खाब, हमरो भूख लागी बाय। और वह सिकरन बनाए हैं कुल्हड़े में जोन लाए हैं और गिलास में पानी बाय और थरिया में करेला के सब्जी, रोटी और एमा दही चीनी दोनों बाय और एमा लोटा में पानी लाए हैं। देखा, आज हम नवा नवा लोटा निकाल लिहन जौन रखा रहा, ठीक है? तुका इतना मोहाई थी, लेकिन तू हमरे ताई किंचो सोचता नहीं। चला, तू याद रखबा कि केहू मिला रहा है। कौनो बात नहीं ना भाई। अरे नाही हो, तुहू जैसे बाटेउ, हम तुहसे प्यार न करब, पहिले ही बताओ। तुही तो हमार जान हयू, इकलौती मेहरारू हयू, और केहू तो हइयो नाही ना। अच्छा, अब खाई ली थे और बर्तन लेके जा जल्दी से, तुहू खा पिया, ठीक है? और खाए पी के आराम कर लियो। ठीक है, मान ली थे। भैया बहिनी, अब हम घरे जाइत हन, लेकिन हाँ, जब यहाँ तक का वीडियो देखे हैं तो प्लीज एक ठी लाइक कइके तो जाबे करा, और अगर हमरे चैनल पर नवा हुआ तो सब्सक्राइबो कइ दिया, ठीक बा? और वह घंटिया बजाए दिया जरूर, जौने हम वीडियो डाली तो सबसे पहले तुका नोटिफिकेशन मिल जाए, ठीक है? Bye bye.